भौजी हो, फुलकी खिया के कई द तार। अबे साले। भौजी हो। हाँ, तो खाए क तो खाइ ल्या। तू सोचत है कि गाना सुना दे भौजाई के तो ढेर फुलकी खिया दिए 10 रुपया में, तो हम 10 के चारे खियाइब जाना। अरे भौजी, तू दुए खियाई देबू तबो हम खाई लेबै तोहरे प्यारे प्यारे हाथ से। क्या करूँ इसका, क्या करूँ, मार भी नहीं सकता। का रे भौजी? का भैया? कहत है तू मेहरारू है, फुलकी बेचत है, तोहार मनसेधू कहाँ है? अरे भैया, हमार मनसेधू दहिजरा क नाती लायक रहा त का कर हम फुलकी बेची? बतौते सारे के मारित बीसो चप्पल और एक्को भूई न गिरे देइत। चोरकट सारे के, बतावा, मेहरारू है कि फुलकी बेचत है, अपना सरौ धिंगरा सेहर सोहर घूमत है। रात भौजी हम बेचत है, हमरे साथे साथे रहो, खाली पैसा ले। अच्छा, सही में तू बेचबा हमरे साथे साथे? अरे भौजी, एक बार तू अगर प्यार से कहि दे ना, तो सारे के बाद तोहार हम ठेलवे खरीद लेई। अच्छा, एक बात बतावा, तोहका कमाए धमाए के ना भैया, ऐसे दिन भर हमरे साथे साथे टहरबा तो तोहार मेहररुआ का कहे? हमार मेहरारू एकदम कझौटी है, दलिद्दर है, निचकट है, ओकर हमें शकल पसंद ना है भौजी। जानू, ओकर नाम लेतू तो हमें सरवा उल्टी होए लागत है। बाप रे बाप, इतनी गंदी तोहर मेहरारू बाटै? भौजी, ओकर नमवा जिन ले बाप। कै रुपया भा? 10 रुपया भा भैया। हले, ले पकड़। रुको जरा, सबर करो। बड़ा पैसा लेहे बाटा हो। ले, कितना चाहे? अरे नाई भैया, हम ढेर लइके का करब, हमें 10 रुपया हमार होत बा, 10 रुपया दे जाना। अरे भौजी, तहूँ का कहबे, कौनो देवर मिला रहा, 5500 के नोट दे रहा, हर एक फुलकी के 500 रुपया। चल पापड़ खियाओ भौजी। हे भैया, हे देखा, मनसेधू जितना कमात है ना, मेहरारू हिसाब लेत ही जाना, तोहर मेहरारू हिसाब ले तो तोहर मुड़े के बार उचार ले कुल। अरे तो मारा हुचवा के तोहर जाही जानू, नाई हमार मेहरारू जैसा बिहेवियर जिन करा तू, भौजाई है, भौजाई जैसा रहा। हाँ, एकदम भौजाई बनी रहब तोहार। अरे भौजी, खाली तो एक चुम्मा लेवे निकरा है, चुम्मा लेवे निकरा बाबा। हाँ? कब से चिल्लात रहे, ठेला लेके जा, ठेला लेके जा, तू तो पड़त रहा नहीं। इतना पैसा तू लुटावत है मेहरारू के। पैसा दे दे। चला घरे, घरे तोहका हम बता, तो ढोकरवे से चादर निपुरिन जाबा जा। गोलवा। हाँ? मम्मी, हमारे मुँहवा से निकल गया। कैसे मुँहवा से निकलता? कैसे मुँहवा से निकलता? मुँहवा से कैसे निकलता? कैसे निकलता? अपन मेहरारू खाए दौड़ल तोहके। खत्म। रही जे बतावत है।